राम राम भैया, हम सुनील पांडे और आप देखत हैं अवधी डिजिटल मीडिया। आज हम आए ही पारा ग्राम सभा से सट के ई सड़क जौन पीछे हमरे देखत हैं, ई सड़क बगरा होते हुए 2-3 किलोमीटर तक जात है, 2-3 ग्राम सभा का जोड़त है। और इतने ना, यह सड़क पे एक इंटर कॉलेज, एक महाविद्यालय, बाकी 2-3 ठो छोटा मोटा विद्यालय भी हैं। यहाँ पर सुबेरे से लेके संझा तक कम से कम हजारन के संख्या में छात्र छात्राएं जात आवत हिन और सैकड़ों किसान यहाँ पर आवत जात है। और ये पूरी रोड इतना बुरी दशा से टूट चुकी बा कि यहाँ पर आवत जात साइकिल वाले गिर पड़त है, गाड़ी वाले गिर जात है, पूरा गड्ढा भरा बा, बरसात में पानी भी भरा बा पूरे सड़क पे। और ये 2012 में सड़क बनी रही और तब से एका दोबारा रिपेयर ना भवा। और सड़क ये डामर रोड बनी बा, काली सड़क है, लेकिन मौके पे काली सड़क उखड़ चुकी बा, ओकर सफेद वाली गिट्टी भी उखड़ चुकी बा, ओकरे नीचे जौन खड़ंजा ईंटा बैठा रहा, कहूँ कहूँ वो देखात बा और वह उखड़ चुका बा, लेकिन यह सड़क के कौनो रिपेयर ना होत बा। यहाँ पे आवाजाही एक न्याय पंचायत ना, तीन न्याय पंचायत जुड़त बा। कि गदारे स्कूल ना जाए पउते। यहाँ पे डिग्री कॉलेज बा, यहाँ पे इंटर कॉलेज बा। सुंदरम। ये गदहरा लेके कहाँ जाता है? स्कूल से घरे जाते लेके। तो काहे पैदल आवत है? रास्ता खराब बाटे तब पैदल ले जाते, पानी वाला। भैया? विष्णु सिंह। कहाँ घर आए? हमार यहीं पारा गरीब सा घर है, लेकिन इधर हमारा खेत वेत पड़ता है। हाँ, हाँ। तो यहीं से खाद वाद लेके आई जाए, दो एक दाँव गिरू परेन जौन बा। हाँ। एके बहुत जाए जौन बा, शिकायत कीन विधायकों से और सबसे, लेकिन आज तक ही बनी ना है। हाँ भैया, तो है? हमारा नाम विपिन यादव है भाई साहब। अच्छा, तो का समस्या बा हियाँ? हियाँ ई समस्या है कि रोड पूरा एकदम उबड़ खाबड़ है और आवाजाही में बहुत दिक्कत होत है। पानी वानी ना भरा बा रोडवा पे? बहुत परेशानी है, पूरा पानी भरा है। यहाँ से घर तक बाइक ले जाए में केहू परेशान हो जाए का, हर चीज में दिक्कत है। तो रोडवा पूरी पक्की बनी बा, हियाँ से डामर रोड आई। पक्की है, बट पूरा ऐसे पानी भरा है, जैसे आप देख सकत हिन। हाँ। यहाँ पूरी गड्ढा है ऐसे पूरी सड़क पर। तो आप सब देख सकत हिन कि एक महाविद्यालय, एक महिला इंटर कॉलेज, एक इंटर कॉलेज, एक आईटीआई विद्यालय, एकरे अलावा कम से कम आधा दर्जन प्राइमरी स्कूल और तीन न्याय पंचायत के दर्जनन गांव हैं यहाँ पर। एकरे बाद भी हजारन के आबादी यहाँ पर से आवत जात है, लेकिन यह रोड के हालत बहुत खराब बा। हमार खबर आपका कैसन लाग, कमेंट करें, शेयर करें।